का हो? हाँ। का डांटत? वह यार चाचा हेरत रहन यार, का? मोबाइलिया जौन बताओ। मोबाइलिया यह है। ई मोबाइलिया से हमें ई बताओ रहा एक दिन कि यही मोबाइली से सब काम होत है। हाँ, तो सब ये खाए गए सब। ये बताना तुझे कि ये सब खाए गए मोबाइल। लेकिन यह काम नाहीं होत एसे। कौन काम? ई किसानन के कर्जा केसीसी नाहीं बनत एसे। हाँ? हाँ। हाँ, तो ऐसे ना बने, को तो है बैंक में जाके पड़े यार। बैंक में जाके पड़े? हाँ, ये तो ना बने ऐसे। अब बैंक में जब चला जाओ चाचा ना, तो हुआँ जानत हो, हुआँ दलाल बैठा है झउआ भर। 10 परसेंट उनका पहिले चाही, और जौन मैनेजर लिए वो अलग से। हाँ। और किसान ऐसे खूब परेशान है। अच्छा। एकदम वो बहुत परेशान है। चक्कर पे चक्कर लगाए हैं। और चक्कर पे चक्कर मारे हैं, 10 परसेंट तो ओकर दलाल ले ले हैं। हाँ, वो तो ले ले। और कर्जा लिहौ तू, भरे परे तुहैं। हाँ। हाँ? हाँ। और ओकरे बाद ही में सरकार से लेबो कर्जा। हाँ, और वो फ्री में खाए बैठे। और वो फ्री में खाए बैठे। हाँ। और जइहा रुपया निकरे, आज बताए दीत। हाँ। वही दिन तुहैं दलाल कोंच के मार दे, चलो हमार परसेंटेज जौन तय रहा, वका तू दियो। नहीं तो वो हर्जा के है, वहीं बैठा थे पूरा दिन, तो ले है ना। तो यार, 1 लाख रुपया कर्जा पास कराओ तो 10,000 वही ले लिया है। तो मैनेजर उनका राखे हैं दलालन का, तब दिया कहाँ है वो है। हाँ। तू चला जाओ, तोहार ना बने हैं, जब दलाल के हैं तब बने हैं। हाँ। वो तोहार ना बन पाए। यही मेर मा सब जगह यह हाँ, है। सब जगह ना, तो तू ऐसे दौरा करो, चक्कर पे चक्कर लगाए रहो। हाँ। जब दलाले कही हैं उनसे तब वो बने हैं। वही मैनेजरो ले हैं, वही वो ले हैं। यह तय है सब।